धक जातन पतिये देखत ही कैसे रोवत बा, फुट फुट जैसे का कहत हन कि उठा के आस गिरल बे। अरे मोरे राम हो। अरे, वही लड़के खूने का आस गिरल बे। ए शरद, अरे कहाँ गया भैया? ई का कहिया थनी, एक्को काम नाई करत, मने कुछ न कुछ, का जनी क्या करत हैं, पता नाई कहाँ खेलत कूदत हैं। इनका पाले यहीं का कहिया थनी, कौनो साँड़े से कौनो कामे के न धंधा कनी, का जनी क्या करत हैं। ए शरद, ए शरद, शरद, ए शरद, अरे कहाँ गा भैया? ई पता ना। का हुआ बाबू, का काम चिल्लात है? चिल्लात है, का को पाती होती धरे के रहे, कुछ काम करे चाहे कि नाहीं, खेलबे करी जिंदगी भर। जब ना तबे पड़उवन की ना चिल्लात रहा तो शरद, शरद करत रहा था। अच्छा, जौन होई हमका ना बता सकता तू। तब हम बुढ़ाई दाई करी? बुढ़ाई दाई करी। हाँ। बुढ़ाई दाई करबत का, वही बा, एक ही करे खाती। का जनी का करता है? हमका ना बता सकता तू। का कराए है उ? का करे के बा? अरे कुछ पाती साती धरे के रही, खेते में जा काम करे के रहा। नाही, उहे तोहका एक्कै देखात, हमरे लड़के तोहका देखात, काम करे के नहीं। जब देखा तब बो बो चिल्लात रहबे। केकरे लड़के खेरी? केकरे लड़के खेरी? वही बा, एक्कै तोहका उहे देखात है, और लड़के नाही हैं। और तो छोटवार है कुल। छोटवार है ना और कुल। तो कहाँ जाई करई अब? हमार किया होए? तब तोहर किहे न होए, का, केकर किहे होए? हम चली करी? अरे तू चला करा, वो करा, हम का करी? हम तोहका करे लायक देखात ही। करे लायक नाहीं है हो। हम करे लायक ही? अब का जानी करे लायक हो कि नाहीं करे लायक हो। हम पूछत ही, एक लड़के तो हमारा देखात बा, हम तोहका देखात ही। हम ही करे बिना ही। और तो सब गा हैं, फरके फरके हैं। 50 जने के बने के नहीं खियाए, तू पिसबा, पकउबा, बनउबा, खियउबा। अब तू पौबू पिसबू, तो वो न करी, तो के करे? तो हम यही तो पूछत है, तोहका तो हम करे लायक, तोहका देखात है, हम ही करब, तो भीतरा के करे? अरे भीतरा करा, बहरवा करा। कुल हमरे बस के नाई नहीं, भीतरा बहरवा करी, जाने? कुल बस के नाई नहीं। एक बात और सुन ली है। हाँ, बतावा। हमका चाहे जवन कह दी है। हाँ। हम करब। हाँ। लेकिन हमरे एक्कै लड़किया बा। हाँ। पता ना कैसे उ पैदा होइ गए बा। हाँ, भगवान कैसे दइ दिहे हैं, ओका कुछ करे के कहा जिन तू। एका सुन लिहे, नाहीं तो इज्जत उतर जाए। तब तो हई की हो। हाँ, हाँ, हमरे बेटवा के जिन के है करे कुछ। ना कहा। हाँ, कतई जिन के है। हाँ, एका सुन लिहे कान खोल के। एक बात कहियो। का? हमार खाना जिन बनाऊ। हाँ? हमार खाना जिन बनाऊ। तोहार खाना ना बनाऊ? हम ना खाब तोहरे हैं। ई काहे के? ना खाब। ना खाबे? नाही। ना खाबा काहे के? ना खाब। ना खाबा तो जतिये उतर जाए वहाँ। फल भी तो उतर जाए। अबे जिन ज्यादा हम बहुत नंगने हुए ही। अरे तो कहाँ पहिले नहीं हो तू? यह भी बताई देता है, जाना? हाँ। हाँ। बहुत तू भाई हो। ई का मतलब है, खाना ना खाबे, उपवास करबे, कौनो बात आई? तो का करी आखिर? का करी बतावा? का करी तो का कहत है हमरे लड़के के दिन के है काम करे के, हमका जवन कहा तवन किया हम करब। करा तू। का माई कैसन बाबू बिगड़ी है रे? ए बिगड़ी यही क्या कहत हन कि तोका कहत रहन जा आवा है पाती धरा काम करा। एक बात बताई ना, मारही हमें ये बाद में। बताओ तुम काहे के मारही? मारही भाई। मारही काहे के? ए ना, हमारे खेतवा में लिया जात ना, कहत बच्चे, "चल घूमिया, चल घूमिया," ना, यही कहत ना। हाँ, हाँ, कहत तब। उहाँ लिया के जाए के अपनो मेड़े पे खड़ा होके सुरती रगड़ी, हमें करी चल पेड़िया, हमार काल करिया। हाँ, देखा लड़के के हमरे तो मार डालता है, ये चूस टाफी देख बगदा के ले गया, तो हुआँ खेते में काम करवावत है, देखत है, का दशा होइ गई बा हमरे लड़के के, हाँ? कैसे रोवत भाई? अरे तो चलतन तो हई करा। हाँ? कैसे रोवत बा? देखते न तोहर समानो देखात ना, तोहर अखिए जरी पे काहे ना देखता? अरे तो उनका का कहिया था नहीं, वो बाटे, हाँ? तोहका देख के रोवत हैं। देख के रोवत हैं, अगर ए, बुढ़ऊ बहुत खटावत हमें। बताओ, इतने लड़के काम कराया गया था ही। हमार करिया है, बस सोच नाहीं होत माँ। हाँ, देखा, हमरे बेटवा करी करिया, सोच नाहीं होत बाटे, तू ये करत है। अरे तेल लगा ले। कुल लड़के कहाँ तो करिया। तेल लगा, सोच हो गया है। बुढ़ऊ में बहुत मारत है। बतावा। ई तोहार दशा है। के करे? के करे तो वही बा, कई लड़के करे के। देखत है कैसे बेचारा फुट फुट रोवत बा। हाँ? जा, अब न कहब तोहका करे के, जा। जा, अब न कहब करे के नहीं। जा। ए ना, आड़े उल्टे पावत रहे, भाई धमकी अब हाँ, हाँ, न करत हो, काहे मारब? आज मैं मौका पाए तो है, हमको बतवाओ। हाँ, यही है। और का करी, चोरी के है हसीने, कहीं कुछ ना करावत है। अरे, तो अपन काम करत बा, कौन बजा करता है? ई कौन अपन काम है? एक लड़के तू मार लेत है, हमको ना कह सकता तू, हम ना करवा सके, तोहर हाथ गोड़ जरबे, तू ना कह सकता। अरे बपई हो। अरे भैया, हम करब कमवा, कराओ। मैं तोहका उठा ले जाए, एक लड़के देखत है, हमार कैसे रोवत बाटे। अरे मोरे राम। लड़के कैसे रोवत बाटे, तो तोहका, तोहरा फूटी रही अखिए, तोहका ना जनात रहे। अरे झउआ धरत कहीं थक जाते पतिया। थक जाते पतिया, देखत है कैसे रोवत बा, फुट फुट जैसे, का कहत है कि वो उठा के आस गिरल बे। अरे मोरे राम हो। हमारे लड़के खूने का आस गिरल बे। अरे भैया, अब ना कहा पर जा, जा, जा अब। माई, हम जाई खेले। जाए? जाबा? हाँ। जा खेला। जा तू खेला, जा। लेकिन जा। अब इनका रख दो, एक काम कहीं जिन बता देता है। जा पहले दूधवा धरे है, सड़िया उतार धरे है, खाए तब जा। जाए? तब। भूख लाग हाँ, जा। खेले क्या है, भूखी बंद हो ना, जाए। जान नहीं इतना तू बहुत मेहनत करे तो काम करे जाए दिन एक। ठीक बा। हाँ, अब आप काम करे कहीं तो इज्जत उतार ले। ठीक बा। हाँ, जा। अब जात ही हम। एक्को काम कहे जिन, एक्को सुन लिया कान खोल के। केका कहा जाब? है ना? वाह, वाह, यह देखल हो, बुढ़ाई जाए, ई हाल पाने है, लड़किया करवाए लेत है, काम तू लड़किया खटवावत है, हमसे ना तू कह सकत है, जवान आज काम होए, हमका कहे, लेकिन हमरे लड़किया के जिन के है। जा, जा, जा तू जा, जा, हमार खाना जिन बनाऊ, जा।